बहिनी भाभी तुहरा बसी नइहरवा हो, बसी नइहरवा, जनकपुर का जाबई, जनकपुर का जाबई हो। हो बहिनी भाभी तुहरा बसी नइहरवा हो, बसी नइहरवा, जनकपुर का जाबई, जनकपुर का जाबई हो। बहिनी धई लीही जोगिया केर भेसवा, जनकपुर का पहुँची, जनकपुर का पहुँची न हो। बहिनी धई लिहनी जोगिया केर भेसवा, जनकपुर का पहुँची, जनकपुर का पहुँची न हो। उमड़ी घुमड़ जोगिया ताकै रे, उमड़ी घुमड़ जोगिया ताकै हो। के रही भाभी हमारी अर के रही जनक दुलारी, अर के रही जनक दुलारी। हो बहिनी धई लीहिन जोगिया केर भेसवा, जनकपुर का पहुँची, जनकपुर का पहुँची न हो। हो बहिनी धई लीही जोगिया केर भेसवा, जनकपुर का पहुँची, जनकपुर का पहुँची न हो। काव कही भइया, सतियारा बैठन रहा, त हम कहे नाहीं है कुछ गनवे गाइ लेई। गवनई गावे में बड़ी मजा आवती है, लेकिन काम करे में त रुआवा लग जाती है। यही मन कहती है ना खाना मिले ना पानी, जाए के बिस्तरा लइ लेई, आराम से लहरिया नींद मारि लेई। लेकिन का करी, सास तो हई बाट के बहाय दिहे है, लेकिन ससुर है तो ओका भूखे नाहीं सुतावत ठिकाती है ना। लेकिन इहो बतिया है, मरद चलि गवा बम्बई कमाए खातिर, और सास से कहेन कि नाई है तनी बजारी से हमार धनिया मरचा लहसुन लाइ दियो, तब कहती है कि तोहरे बाप के नौकर होई। बताओ कौने लंग हम जाई? आय, राह पैड़ा त मालूमे नाई है, देखबे नाई किहन रहा कि हाटी बजारी कैसन होती है। लेकिन नाई चलो पूछत पूछत पहुँच जाबे, जैसे भतार काटा दाल मंगिहैं तैसे वन्हें हम यह जवाब दियब। एतना जान लीहैं, बिटिया केर पठाई दियत ही, जात ही चौराहा घूमत ही, अरे कह दिए होती कि ये झिनकी जात ही से त नाई है वकर धनिया मरचवा लहसुनवा दलिया लिहे आए त कौनो गलती रहत। लेकिन भइया सास ही हमार यह मेर के पिचासिन ही, सोचत नाई ही कि सोच लिए। बताओ हमें। लेकिन भइया देखो तोहरे पचन से अपने सास के हम बुराई करित हन। देखियो हमरे सास से चुगली न खाए लागे, नहीं तो सास ही हमार पानी पी पी के गरियाई हमें। घर मा महकी निकारे के कोशिश कइ लेई कि भतार काटो के बिटिया आई हो हमरे घर मा, हमरे ही चुगली करत ही। तो देखे तोहरे पचन चुगली न लगाए भइया, हाथ जोड़ के तोहरे पचन से हम प्रार्थना करित हन। अरे बड़की भौजी, अबहीं ले तू यहाँ बैठी हो का? नाश्तवा नाहीं बनाए के देबू? कै बजे स्कूलवा में जाबे हम? का बनाए के दे देई हो झिनका बहिनी, का बनाए के देई बताओ हमें? वहाँ छोटकी के लाए के तरकारी दियत हैं, गोभी टमाटर आलू दियत हैं, हमें कुछो ना लाई कर दियत हैं, तो हम का बनाए के दे देई तुहैं? वह खाली पिसना है, यक्का आलू नाई है, ना धनिया है, ना मरचा है, ना लहसुन है, ना दाल है, का बनाई? कहेन रहा कि नाई है दाल रोटी बनाए डारब, तो जब कुछ हइये नाई है घर में तो का बनाए के दे देई बताओ हमें? 72 मरतबा वह चौराहा पर काढ़त ही, लेकिन ई नाई कहबू कि ये भौजी लाओ पैसवा दे दे, जाए के बजरिया तोहार कै लाई। कहू कब्बो, जैसे तोहर भैया गइन है बम्बई में कमाए। ए भौजी, तुहसे हम काव कही, जब तू हरदम मुँह फुलाए रहती हू, रोटी निहाई त हरदम मुँह फुलाए रहती हू, कौनो बात पूछ लेबे त घौघियाए के नत्ती धई लेबू, तब काव हम तुहसे कहा जाई? हैं? बताओ, भले हम चौराहा पर जाई त हम 72 मरतबा, लेकिन तू हमसे कहियो कि ए झिनका हले हमार पैसा ले ले, साग सब्जी तर तरकारी लिहे आयु? नाई कहियो ना, त हम कहाँ से लेके आई? हमें सपना फुराते है। तो लाओ दे दियो, हम जाई थे ले आई थन। वहीं तू पिसना सान के रोटिया बनावो, चाहे दलिया धई दियो हुए, अपन नाई है दाल रोटी खाई लेबे और चली जाबे स्कूले में। ले झिनका बहिनी देखो, एक्का पैसा कत्तई ना लागे, ठीक है? बहुत कमीशन लियत ही, 10-20 रुपया कमीशन लइ लिहो, बाकी पूरी पैसा के साग सब्जी लाई के हमें दई दिहो। एक महीना के पैसा दई के गए हैं, समझियो? ले जाओ, जल्दी से लइके आओ, अब जल्दी से बनाई के दई देते हैं, तू स्कूलिया में लइके चली जाओ, ठीक है? जाओ। ए भौजी, जब तोहर नेतिया नहीं सही है तो बरकत कहाँ से होई? हैं? अभी ले हम चौराहे पर गइबे नहीं किहन है, तू पहिले ही कुल बात सुनाई दिहू है हमें। तो नहीं है, लियो पैसा अपन ले लियो, केहू दूसरा ही से मंगाई लियो, हम नहीं जाए पाइब चौराही पर, समझियो? और ले जाबो करब तो 50 रुपया लागी, उससे कम नहीं लागी। अच्छा ठीक है हमार बप्पा, ठीक है, जाओ ले आओ, कम से कम दलिया के तो या को भई जाई खाए के। हमार लड़िकवे वैसे भूखे रह जाती हैं, नान नान लड़िके हैं, लेकिन वह भूखले सूत ही जाती हैं। यही जुन के वही जुन, वही जुन के वही जुन, ऐसे रहती है। सूखे रूखा बनाई के दे देते हैं, खाई लेते हैं हमार बच्चा लोग। बड़ी आई ही वहाँ से। सास तो बाँट के बहाए दिया है, ससुर के जिम्मेदारी है। अब जैसे बनावे बैठब, तैसे ए बड़की, तनी दलिया ले आव दई दे, ए बड़की, तनी तरकरिया ले आव दई दे, यह कुल मांगत हैं। ई नाई कही हैं कि कम से कम कुछ सबर कइ लेई, बाँट के बहाए दिहन है तो। अरे बड़ी छोटकी, ए छोटकी, अभी ले तक चूल्हा नहीं जलाई हस, का बात है? तोर तबियत तो नहीं खराब होइ गई है? नहीं बूढ़ा, तबियत नहीं खराब ही है। ये बताओ हमें कि तू हमें कुछ नहीं दिहू है, बड़की जेठानी के दई दिहू है इतनी इतनी सामान, और हमें कुछ नहीं दिहू है। घर में ना तेल है, ना नून है, ना हल्दी है, ना मरचा है। बताओ आखिर हम का बनाए के दई देई तोहरे पचन के अगवा? कवन चीजिया बनाए के देई? आय? ये बच्चा गयन रहा पैसा खाती, गयन रहा बच्चा, लेकिन एक्को पैसा नहीं मिला है। बताओ कहाँ से हम लाई के पुरियाई देई? आय? बुढ़वा है तो बड़की पतोहे के हाथ पकड़े है, जवन सामान लाई के दिए के रहत है वही के लाई के थमाई देत है, तुमके कुछ देते नहीं है, तो हमें हमार कवन कसूर है? हैं? बताओ जवन तू यह मेर के मुँह फुलाई कर बैठी हो। हे बूढ़ा, कहि देब तब कहे पे कहानी बिकाई, समझियो? ऐसन घर, ऐसन दुआर, ऐसन परिवार केहू केर भगवान दइउ ना करें, ठीक है? लेकिन देखो, 2 जून के जून बीत जाती है, चूल्हा आगी मा नाई जाती है कि चूल्हा आगी मा पहुँच जाए। और तू वही दुआरी पर बैठी रहती हो, टर टर किहे रहबू, ई नाई कहबू कि घर मा कुछ है कि नाई है। ओकरे बाद मा तुहें दूनो टाइम खाना चाही, कहाँ से अपन हड़वा मसुइया निचोह के बनाई देई, कहाँ से बनाई देई बताओ हमें? अरे छोटकी दुलहिन, ऐसा नाई कहे चाही, ठीक है? अरे आज गरीबी है तो कल के अमीरी आ जाई, लेकिन इतना कुछ तसल्ली रखो मना मा, तसल्ली रखो बच्चा। जानी तहन की दूसरे घर के आई है, तुहें बहुत दुख तकलीफ होती है, काहे कि तोहरे अगवा पिछवा चार ठो अलवरो बलवरो चलत रही, कहाँ यही घर मा एक ठो साइकिलिया नाई मिलत है, वैसे नाने गोड़े जाए परत है हाथे बजारे, तो जाए के अपन सर सामान ले आवत ही। देखो कितनी पुरान चिरान साड़ी पहिरी है, देख के हमरे लज्जा लागती है, लेकिन का करी, आय? समैया बराबर कुछ नाई होती है ना। तो नाई है या बच्चा, जाओ चली जाओ चुल्हिया मा आगिया कूच दियो, ओकरे बाद ना रोटी बनाई धरो, और नन चाहला पीस दियो, नन चाहला लहसुन मरचा चटका पीस के ओकरे बाद ना दई दियो, खाए लिया बाय, समझियो? अरे बूढ़ा तू कहत ही नन चाहला, जब एक ठो लहसुन नाई है, एक ठो मरचा नाई है, तो का उहे सदवा ननवा के नन चाहला बनाई दे दिया बाय? बताओ हमें, जवन मेर के आई हुई यहाँ से गिबिर गिबिर करती, चली जाओ, मुड़वा ना खराब करो, बहुत मूड हमार खराब होत है। आज अगर फोन लगाए दीहिन तो बहुत बुराई होई, इतना जान लिहो, चाहे यह घर मा रहबे करब और चाहे ई घर छोड़ के हम जाबे करब, इतना दुख तकलीफ सही के हम नाय रह पाई। बाप रे दादा, हाथी घर दिए ही लिहन रहा, लेकिन देखो खाली शरीरी मा हड्डी हड्डी भर बचा है, खाए बगैर हम मरि गयन, मरि गयन, एकदम से मरि गयन। हे छोटकी दुलहिन, देखो जैसे हड़वा है तो मसुइया काल घड़ी होई जाई। इतना टेंशन ना कई के चलबू तो तोहरहू तबियत खराब होई, हमरे पचन के तबियत खराब होई। तो नाई है चलो, चल के चुल्हिया मा आगिया कूच दियो, ओकरे बाद ना अपन नाई है चार ठो रोटी बनाए ले, दू ठो तू खाए ले, दू ठो हम खाए ले। ठीक है, उठो चलो। ठीक है, तू जाओ दुआरिया पर बैठो, अब हम बनाई होई थे तो बलाई थे, आई कर खाए लियो। जाओ, जाओ, इतना हम पीसना तब तक सानी खान। ठीक है छोटकी दुलहिन, तनी जल्दी किहौ, काहे कि जून होई गवा है ना नहरी के, तो नहरिया मा देर होई जाई तो खौसिया खौसिया के खोखी आई, तो नाई ठीक परी। अरे तू जाबो दुआरवा पे के खाली बस बैठ के पकड़ पकड़ करबे करबू। जाई तो हमार बच्चा, काहे तू ऐसे गुस्साते हो? का करबू, तोहरू अंदरवा मजबूरी है तो तू गुस्साते हो, तो हमें कुल सुन के सुइया मन करे खाए। आय, जब ऊपरे वाला हमही पचन का दुख दिए है, तब का किया जाए, मनई के कवन ओमे राज रियासत है। अरे छोटकी दुलहिन, रोटिया भई कि अभी नाई भई है, कितना टाइम लागी दादा, कबले हम बैठ के अगोरिया करी? का बूढ़ा एकदम से तू माथा गरमाए हियो, हैं? एक तो लकड़ी नहीं बरती है, दूसरे और कर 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 की है, एकदम से कपार फोड़े डारत ही। इतना जल्दी रहे, इतना भूख लाग जाए तो बनाए के खा लिया। समझियो? जब कहि दिहन कि 2 मिनट सबर रखो, 2 मिनट सबर रखो, लेकिन सबर के तनको अहमियत हइये नाहीं है कि सबर के कौनो अहमियत हुए। अच्छा ठीक है छोटकी, ठीक है, बना तनी जल्दी बनाओ दिया, रोटिया जर ना जाए, इतना कस के लकड़िया बरत है। अरे बड़की दुलहिन, का का बनाई है हो? आइ गवा माँगै खाती, हमें पूरी विश्वास होइ गए कि अबे कुछ नाहीं कही तौ नाहीं कही, लाओ कटोरिया मा तनी दलिया दइ दियाओ। यहै अब्बे कही, दहिजरी पुतवा, अब दिया का एक ठो तरकारी ना लाई कर दिया त है। का हुआ बुढ़ऊ, कुछ कहे है? हम तोहरी बतिया पर ध्यान नाहीं दिहन है। अरे बड़की दुलहिन, कहे हन कि का का बनाई है, बहुत गमकत है, बहुत महकत है, तो लागत है कुछ बढ़िया खाना बनाई है। हाँ बुढ़ऊ, दाल भात तरकारी चाह बनायन है। काहे तोहरे लालिच लागत है हमार खानवा सुन के? ए बूढ़ा, बूढ़ा हो, आ होई गई है थरिया मा रोटिया, लिया लइके जाओ। खा जाओ, तोहरे पचन ओकरे बाद ना अपन जवन बड़ी बची खुची जवन बनाए ले बब्बे। हे बड़की भौजी, बहुत नीमन खाना, बहुत बढ़िया खाना बनाई है। तब नाई है तनी एक कटोरी दाल हमरे लंगिया दइ दियो, बहुत महकत है। जाए रहा बनवारी भैया, एक तो देखती हो हमार मर्द घरे नाई है, बाहिरे कमाती है, दूसरे तोहरे पचन के तनका शरम लाज नाई है कि कैसे मुँह खोल के माँगी, हैं? बताओ हमें। तो नाई है, लाओ कटोरिया वाले आओ, यक्के कटोरी डाल दिया भाई। लाओ हो ललका, तू रोटिया लइके आवो, ओकरे बाद ना बड़की भौजी हमरे दिया तही एक कटोरी दाल, तो नाई है पेटवा भर खाना तो होई जाई। हाँ, हाँ, काहे नाई बनवारी भैया, लेकिन कहतौ का बड़ी भारी परती है, एकदम से अकताई गई है छोटकी पतोहिया, एकदम अकताई गई है। जेका कहत यही मनवा ओकर कहती है कि कब घर दुआरिया छोड़ कर चली जाई, लेकिन नाई, चलो इनके घर मा महकी दाल माँग के खाई लियो, उनके घर मा महकी रोटी, ओकरे बाद में दुनहो जन के, तिनहो जन के पेट भर जाई, समझियो? अपन में दुनहो जन चाहे खाए और चाहे भवानी भक्खर मा जाए। देखत हो बाबू भैया, बूढ़ा बुढ़ऊ और हमरे दियावर के तनिको लाज नाई लागती है कि तनिको लाज लागे। मेहरारू से कही के ओकर बाद में सुखै रोटी बनवाए लिहिन है, दाल माँगती हैं हमसे, हैं? केतनी बढ़िया बात सीखी हैं। यही पचन जानती हैं कि मर्दा कमाए कमाए कर दियत है, तब तो नीक नीक बनावत खात ही, यही लेखा सभे सुखा सुखा बनवावत खात हैं। देख लियो छोटका, सभे माँग के रखाइन हमार दाल, लेकिन तू आपन जबान ना खोले भाई। अब नाई बची है हमरे तनिको दाल, अगर थोड़े भर बची नाई तो हमार लड़के दुपहरिया मा खइहें काव, समझियो? और माँगियो ना। आ जाए रहा बड़की, का तू आपन जबान खाली करत ही अपन ही से? तोहरे दलिया पर हम लात नाई मारब, लात जेका कहत। अब देखे खाए त बड़ी बात के बात है। जब वही लायक के होती त सुखै रुखा नाई बनाई कर खियौती। या क्या कहे तिनहौ जन के, तिनहौ जन के सुखै सुखा बनाई के खियावत ही, वही रोटी, वही रोटी। लेकिन भाई हमसे क्या लिया दिया कहे, बाटा भाई पड़ोसी बराबर, जब बाँट कर बूढ़ा हमें बहाए दिहिन, तो हमें हम काव कह पाइब, आय? लेकिन यही कहबे कि या बाबू भैया बहिनी, कम से कम तोहरे ही पचन कमेंटवा मा लिख के समझाए दिया कि तनी दाल तरकारी बनाए दिया करे, बुढ़िया बुढ़वा के, उनके देवरा के पेटवा भर जावा करे, यह दुआरी वह दुआरी पर ना माँगे जाचे, माँगे जाचत है तो कितनी लज्जा के बात है। हे बूढ़ा, देखो दाल तरकारी मिल गवा है, भर पेट खाए लिहन है, कितनी अच्छा लागत है, हैं? कितनी अच्छा लागत है, ऐसे माँग के खाओ तो पेट आराम से भर जाते है ना। अरे बप्पा, तब तू नाई जानती हौ, हैं? नाई जानती हौ। आखिर भौजी हमरे का करे खाती छोटकी भौजी सुखा सुखा रोटी बनावत ही कि बड़की भौजी जब दाल तरकारी बनइहैं, बस वहीं तिनहौ जने बैठिहैं थरिया लइ लइ, माँग माँग के खाई रही हैं, और भौजी रह जइहैं खोखैन, तब काहे नाई बढ़िया लागी पेट भरी। देखो, हमार पेटवा ऐसन फूला जाती है, जैसे लागत है हम कितनी रोटी खाए लिहन है। हाँ, दहिजरू पुतऊ लोग, आज माँग माँग के खाओ, काल घरी जब उहे बड़की के मर्दा आई बम्बई से, तब जब बड़की चुगली खाई, तब उठाई ले ओकर मरद सोटा, तब बहुत नीक लागी। आज तो बहुत बढ़िया लागत है माँग माँग खाती के। देखो कैसन पेटी परा है, मोटाई गयो है, देखो। तब तो कहूँ नाई जाई बूढ़ा, जहिया हमार मरद आई जाई, वह दिन हम चुगली खाबै कि हम्मै एक छटाका चाउर नाई दिहिन है कि एक छटाका एक सेई चाउर दइ दिहिन हुए। ओकरे बाद में जैसे चूल्ही बारत रहेन, आई के सभे यहीं कुर्सी लगाए लगाए के बैठत रहें। हम इतनी बात तो जरूर कहबै, समझियो? तो का हुई? आ? तू अपने घर दुआरी मा बनाओ खाओ, काहे न ले जाती वहाँ पिछोरवा बनाई के खाओ? का करे खातिर अंगनवा मा लइके आवती हू बनावे के? जब अंगनवा मा बनइबो तो सब केहू देखिहैं तो मंगबे करिहैं, तुम्हें काहे के दुख होत है? अरे केहू मांगे आवत है, जाचे आवत है तो ओका नाई दियत ही, और दई दिहू है तो कवन एहसान किहू है? ले हम बनाएन है कराही भर के तरकारी, ले जा उठाए के खाए लियो, समझियो? तोहर कमी हुआ तब। हमार का कमी रही? हम्मे त कुछ ही नाई दिहिन, लेकिन तुका कुल दिहिन, तोका काहे कुल चीजे के कमी है? हाँ, सुखा सुखा रोटी बनाई दियत ही, बताओ हम्मे। लेकिन बहुत बढ़िया लागत है, बड़का के दाल, छोटका के रोटी, हाँ? खाए में कितनी बढ़िया जमत है ना। देखा तिरहा पाँचों जना कितना अच्छा लागत है, जैसे लागत है कि पूरी परिवार एक होई गई है। लेकिन का करबा बूढ़ा, बेटवा के नसीब में राज करे के नाई लिखा रहा, तब्बे तो देसा परदेस बहा रहती है पैसा खाती। मेहरारू हरदम पेटे में कोचे रहती है, जाओ देसा परदेस, जाओ देसा परदेस, पैसा कमाए खाती। तब्बे तो हमार लड़का हरदम बहिरवे बैठा रहती है, घर के नसीब नाई होते है कि घर के नसीब देख लिए। देख लियो बाबू भैया, बड़की भौजी के दाल, छोटकी भौजी के रोटी, बताओ कितना बढ़िया लागी, आय? तो तोहरे पचन खाई के टेस्ट कई के बतायो कि कमेंट में कितना अच्छा लागे, कितना अच्छा नाई लागे है। वही हिसाब से बड़की भौजी हमार बिहान बढ़िया बढ़िया पकवान बनाए के तोहरे पचन के दाऊद लीहैं। हाँ बाबू भैया, कमेंट में जरूर बतायो कि देवरान जेठान या बड़की छोटकी के कैसन खाना लाग, कैसन अच्छा नाई लाग, वही हिसाब से कमेंट में बताई दियो, फिर और बढ़िया खाना बनाए के दे देबे।